चली, देर होता है, देखी कै बज गए। अरे, 8 बजे के ड्यूटी है, तो 8:15 होइ गए। जल्दी चली। चली जल्दी। अबे गदेलवो आज ना आया है। पूरा स्कूल गंधात है बहारे बिना। सफाई कर्मियो ना आउतन। यहीं गदेलवन से साफ करवाए देब, जौन पैसा बचे हम लइ लेब। हमें तो बताई आज। चली, कतौ फोन लगाए के बतलाए ली। हेलो। हाँ, हाँ, और सब भले हैं घरे परिवार में? हाँ, हाँ। अरे, हमहू स्कूल आइ गया ही। अरे, सरकारी स्कूल है ये, देर सबेर सब चलत रहा से। हियाँ केउ पूछे वाला ना बा। और हाल चाल ठीक है? खेती बाड़ी ठीक है, अपना वैसे मजे से बीतत है। अरे गदेलवो आवत हैं, रखी ना तो। का रे, तू पढ़े ना जात जाबे? गुरुजी झाड़ू लगवावत थे। चला पढ़ा, हम आवत ही भाई, देखी थी। जा। चलत ही। चला। बैगिया हम ना लेबे, झाड़ू लगवावत हैं गुरुजी। हाँ, हाँ, लग गई। अरे वासलीन, ये तो ढनक जाती है। तो गोरी के यार बलम फिर से रंग बरसे। नमस्ते, नमस्ते बच्चा, नमस्ते, नमस्ते। ऐसा है बच्चों, चलो आज एका साफ कइला स्कूल उसको। अरे गुरुजी, हम ना साफ करब। ना साफ करबे? हाँ। मार, मार ना। गुरुजी का कहत हैं ना, अम्मा बिगड़ा थीन। मैं कह दे, घरे स्कूल खुलवाए दिए। चल। गुरुजी, नौकर रख ले अक्खी। अबे, नौकर के पैसा तू देबे, तोहार दादा देइहें। चल, इनके उठा, हटाओ। गुरुजी, हमसे साफ करवाओ, हमार हाथ पिराए लागत है। आखिरी गदेलवन से साफ कराए लेता है, जौन पैसा बचे हमरे काम आ जाए। अरे, तो भवानी का लखत या बस्ता रखो, जुट जाओ। हम बाहर में पहुँचा, हाथ पिराए। अरे भाई, हम गोड़वा पीट दे फिर। यहाँ। बहारा जल्दी, जल्दी। हाँ, ई के यार? अरे का करी? झाड़ू। अरे रोज ना करवाइत, रोज ना करवाइत, आज भी साफ करवा देते हैं। नहीं गुरुजी, रोज करवावत ही। अरे, अरे, चुप रहा ना, मारब। रोज, रोज ना करे करवाए, मलकिन, जा। अब है। का हा, का तहाँ? का भा? अंगौछा लावे के तो साया लेके चला आया। हैं? साया या? अरे, हम तो अंगौछा लेके आए हैं, कैसे साया होइ गया रे? होत रहा था आवे के। अरे, ई तो बड़ा गड़बड़ भा। जल्दी से आवा, लड़कन से झाड़ू लगवावा। यार, बिछाई दी। अरे, गदेलो, रहा जा, जा, रहा जा, गदेलो, रहा जा, रहा जा। अब जा, चटाई उठा लावा, बैठा। जा, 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 मलकिन, जा, आज के बाद ना लगवाओ झाड़ू। अरे, ना है, एप्लीकेशन ना भेजू ना, हमारे नौकरिया चली जाए। ना है, ना है। अरे, तू सब घर का करे बताए के आया है? हाँ, जौन रोज हम सब थक जाए थे, हम सबके गोड़ पिराए लागत है। अच्छा, अब बतावत ना जाए, हैं? हाँ। रुको, रुक ले। गुरुजी पढ़ावा। अरे, पढ़ावा तहीं, अबे तो घरा बता के आज बिगड़वाई दिया हमका। हैं? अच्छा गदेलो, तोहरे सबके उ भया है, छिमी उमी भया है, मटर उटर? हाँ, सर जी, हाँ, सर जी। भया है? हाँ, सर जी। गन्ना भा है? अरे, लौकी भिया रस उस बनत। हमरे लौकी भवा। कच्चा, ई लौकी समय आ? हैं? अरे गुरुजी, लौकी ना खावा जाता है? खावा जात है, लौकी के सीजन ना चलती है। वो चाइना वाली लौकी होए। अरे हाँ, वो चाइने वाली। चाइना वाइना चीज ना खाए के चाहिए, बहुत खराब चीज हो। उहें से कोरोना आ रहा है, जानते हैं? हाँ गुरुजी। पैदा भरा कोरोना में कि नहीं? आय? कोरोना में पैदा भर है कि नहीं? हाँ। कै साल का बाटे? अबे लगभग 19 साल। तब तो पैदा भरा होगा यार। ध्यान लावत जाए, अच्छा? हाँ। अगर बहिर मिल जाते तो बहुत अच्छा। अरे बहिर, बहिर, लाइए बहिर का? ध्यान लाया। ठीक है गुरुजी, बहिर। ठीक का बिहान लौटे। बहुत अच्छा लागत, पपीता उपीता होए। हाँ, गुरुजी, मेरे खिए पपीता फरा बाटे। ठीक है। हमरे खिए पाको बा गुरुजी। खाए पिए के बहुत शौकीन है। हाँ गुरुजी। गजब बात। लौकी खा करा गुरुजी, हाँ? गुरुजी, लौकिया। गुरुजी, कच्चा लौकी खावा करा। अच्छा, कापी ओपी निकारत जा, कुछ पढ़ाए दी बिहान खातिर। घरे जाए बताया ना कि मास्टर पढ़ौते ना, अच्छा? हाँ, बता दे भाई। ठीक है, बता दे भाई। लावा, आज हम पढ़ाई तो। ले गुरुजी, रुक जा पहले। यहीं से पढ़ावा गुरुजी, यहीं से। गुरुजी, हमारे कापिया कहाँ मिली? का से कबूतर। का। का से कबूतर। खा से खरगोश। खा से खरगोश। गा से गमला। गा से गमला। घा से घड़ी। घा से घड़ी। जा से जहाज। जा से जहाज। ई अड़ाया कि यहाँ यार, हमरे समझ में ना आते गुरुजी, यहाँ। यहाँ? हाँ, हाँ। यहाँ माने का होत है? यहाँ माने टकली। कुछ ना? अच्छा, यहाँ माने कुछ माने ना। टकली। टकली ना हो, तू बच्चा देखा कितना ओकरे घरे वाले पढ़ावत हैं। तू गोलिया। ये माने टकली होत है। ये माने कुछ ना हो सर जी। चला ABCD। Sir जी, हम पढ़ाई? पढ़ाओ, तुहन पढ़ाओ बिट्टी। A। A। B। B। C। C। D। E। E। F। O। F। F। G। G। H। मुँह से जबान खोलो। I। I। J। J। K। K। L। L। M। M। N। N। O। O। P। P। Q। Q। R। R। S। S। T। T। भूख लाग गए हमरे तो। U। V। कितना भूख लागत है तुमको? Y। Z। अच्छा, गिनतिया उनतिया याद है? हाँ। सुनाओ, गिनती सुनाओ, जल्दी सुनाओ, भूख लाग गए हमरे। फोर। फोर। ये वन के बाद फोर I जात है। वन। सिक्स। मारी का तो का? अरे गुरुजी, काहे मारता है? कैसे पढ़ावत है? ये तो हमरे के पढ़ाई में ना आया। ये अगले जमाने में रहत है। अगले जमाने में? हाँ। ना, ना, गलत ना है। एक पर जैसे तो हम पढ़े ना रहे हैं। हमरे सबके में रहत रहा, वन के बाद टू, खड़े मने बा छू। ये पढ़ाई होत रही है। अच्छा हुआ। वन, टू, खड़ा महीना छू। पढ़ ना पउबे, जा खेला गोली सोली। और भूख लाग गए, चला। लाग गए, चली खाना लेके आई तो खातिन। का बना है? लौकी की सब्जी। ना, लौकी की सब्जी ना, का हमरे बना है उ। मुर्गा? दल कोचवा बना है, दल कोचवा जानत है? हाँ, हाँ, हाँ। जौन हम दलिया में फरवा उरवा डाल जात है, हाँ। ऐसे पोय पोय। हाँ। बहुत अच्छा लागत दल कोचवा। आज हमो खा तो गुरुजी, तोरे के यहाँ चलबै। तो आया आज। ढेर जने ना आया ना। हम ही निकल आओ, इन सब ना आएंगे। इन सब पैदल इतना दूर आएंगे? मलकिन हम बड़ा क्या ही? बने खियौबे न करे तो हमें के बनवे के पड़ी। तू ही बनाया गुरुजी। चला ठीक है, जा बच्चों घंटी लगा दिया, छुट्टी। हम लगा दी घंटी? कहाँ बाट? उठा, रुका रहा। अरे बढ़िया का चलवावत हा? अरे गुरुजी, अपने गया घंटी लगाई दे। भैया। हाँ, हो गया, छुट्टी हो गई। हम उठा गया, चलते। अब मारे चलते हैं इनका सबका। चुप रहबा कि नहीं?